एका ओढ़े जात हा, जैसे लागत हा जैसे चोर जात हा। अरे यार भैया, भगेलू घरा जात ही यार, काम है। अरे यार, तो यार, या भगेलू घरे, यार, या ढगेलू घरा है। और कौन गौछा ई ले ले आ यार? छोड़ा पहले का। ना, ना, कौनो। सुना, सब चीज के बारे में बोला, ये गमछा के बारे में बिल्कुल ना बोला। कौन खासियत है एमे? ये हमार सात पुश्तैनी से गमछा चला आवत है, एका याद रख्या। और हमार आवे वाली दर पीढ़ी एका ओढ़े, एका ओढ़े देखत है, इतनी दुपहरिया में घाम ना लागत। चला ठीक है, तोहार गौछा बात न करा, हमार दिमाग न खराब करा, आधा ज्यादा दिमाग खराब है। चोरवन खान आवत रहा, हम सोचे हमरे टोलवा में कौन चोर आ घुस जाता है। ये बताओ, कमवा तोहार का हुआ है? हमें उन्हीं भैया भगेलू खिया जाए का है, गाड़ी ले का है। गाड़ी ले? हाँ। जा ले यार गाड़ी, जा। हाँ? जा गाड़ी ले। जाई? हाँ, घर है, हरिया है। हरिया भगेलू घरा? बस ऐसे जा, चला जा, वो भगेलू घर है यार। ठीक है भैया, गाड़िया ठीक ठाक किया है? अरे जा यार, गाड़िया लेबा, उनसे पूछबा कि हमसे पूछबा? हम का जानी कोई के गाड़ी के ठीक या के ना।